चली यार, मेड़ ओड़ बाँध ली, घरे वाले कहा था मेड़ जाए बाँध ले यार। यह चलन काम बा मेड़ बाँधे के, स्कूल ना जाती है पढ़े वढ़े, जात है मेड़ ओड़ बाँधे यार। का हो रोशन भैया? हाँ भाई, बताओ का ई का करता हो? भैया, मेड़ बाँधत है यार। मेड़ बाँधता? हाँ। काहे का हो? का करे, सब यार काट लेते हैं, बाँध देते तनी के यार। तो वही कहा थी काट लेता है, तू बाँध देबे? का करी यार, के लड़ाई झगड़ा कर रोज रोज यार। अरे साला, तोहार इतना सारा खेत रहने और लेके तोहार इतना काट डाए बाटे और तू मेड़ बाँधता, फिर बाँधता, फिर ऐसे चापत चला का करी भाई, के लाठी वाठी चलाऊंगी सबसे भाई। लाठी डराते रहवे का है, तो चाप दे कस के इतना यहाँ से। अरे लाठी वाठी चलाए भाई, हम झगड़ा अरे छोड़ा, देखा, इतना काटे हैं तो इतना चाप के काट दे। जौन हो देख ले, हाँ। लाठी से चले? और का? काट ले। और का? चाप, ये बाँधत है तू। फिर बाँधा, फिर कटी है। अब यहाँ से बाँधा तो हम। चाप के इतना काट काट के इतना बाँध दे बस। अब यहाँ से बाँधा हम। चला अच्छा, तू काटा, हम जाते ही और तो क्या होता है? हाँ, ठीक देख रहे, सही बाँधा तुम ना। क्या है, क्या के देख ले, बस क्या के बाँधा। ये ना तो पहले मेरे वहाँ काट दे तू। सब क्या के बाँधा, देखिए क्या करे। बड़ा आनंद आवत है यार झाड़ी करे में। रोज सवेरे उठ के आवे, एक एक कामरा झाड़ी करा, ओके बाद फिर घरे जा यार, झाड़ी कैली जाबे। का हो, का करता है? दिखात नहीं ना का यार, झाड़े करत ही, तोका खपड़िए बाय के बैठे के रहन का? दूरी नहीं बैठ पाया? अरे तो कब हवा? दुई हाथ दूरी ऐसे बनवे। यार, एक हाथ दूरी तो है का? अरे यार, देख हाथ दूरी और जा, कम से कम यार हाथ से नाप लेके रहन यार। तू आके बगल बैठ गया, ऐसे वाली हवा तो बंद बैठ लेते हैं। और बतावा? सब बढ़िया है, अपन बतावा। उनका देखे यार, रोशन का तो है खेत के मेड़िया न है, चाप के काट डावत है भाई। के रोशन? हाँ। हमार मेड़ काट डावत है? और का? अरे यार। चुप रहता बा। अबे यार, सोए के उठ के आवत है यार, वही रस्ता से हम नहीं देखे भाई नान का। और का भाई, हम देख के आवत है। इतनी हिम्मत? हमार मेड़ काट डावत है? और का, कहन की जा बता द्या, का के लिए श्याम पूजन, का के लिए उनके बप्पा। उनका का पता चलता ही लाठी उठा उठाई तो उन्होंने मेड़वा काट दो यार। कुछ ना कहबो, तू बडरात रहा इसमें बस। तू चाप के काट डावता, तू ऐसे बोलते रहा बे। कुछ ना यार भैया यार। तो जाता ना है, देख क्या हो? जात ही, अरे यार, तनिक पन्नी है यार। इतने में हो जाए तो है? का हो जाए यार, डिब्बो अपन दे देता है यार। डिब्बा उतने हम खुदे ले गया है। यार भैया दे देता है यार पन्नी यार। नहीं। ना देबे तो कोनो बात नहीं यार, इतने में काम चला लेबे। का हो? हाँ? चलबे ना का तू? यार का बता यार, तनिक पनिये रहन, तनिक का पानी से कामो न चले यार। तू तो हाँ पूरी साफो नहीं भाई। का यार, साफ तो हो गया यार। ले और का करबे भाई तू? यार बचपन भाई पानी लाके देता भाई हम तो का। काम चला लेब। का काम चलावा तू? का करी यार, अब पतिये से काम चलाए के पड़े। पोंछ पोंछ बहाए दिए, चले नलका पे हाथ धोए लेबे यार, कितना नदियो में नहाए लेबे, नदियो तो है खूब। चला अच्छा हो ये काम। चलिए देखी यार रोशन का करता है, मेड़ ओड़ काटेन की बचा यार। हमारे मेड़ काटे होइए दुनिया के हम जेसीबी चला देब सीधा, पूरा एक आहरा कह दे दोनों खेतवाए जात है। कहो रोशन भैया। हाँ भैया। छीले उले? हाँ, देखा, सही है। अरे यार, और छीले रहा तो यहाँ पे। हम इसके बीता छीले है तो तू। छील देते हैं। हाँ। चला, अच्छी बात है, और चाप के इतना छीले रहा तो मजा आओ। असो रोशन है यार, मेड़वा के काट देवत है यार। भैया, कहाँ मेड़ काटे भैया? मेड़वा यार, यार, मेड़ काट दे यार, पूरा देखा था, ऐसे रहा, तिरछा कइ दे चाप के, हैं? भैया के लगे छीला तो मेड़ ना करे कि घास ई का बाटे यार, ई का बाटे काट दे तो वहाँ? ई घास छोले भैया। ए घास छीले कहा थी? हाँ। इतना घास तो यार। यार तू और बता, तो घास छीलेगा? यहाँ तो पीछे लड़ाई के लगा हुआ, घर चल रहा। का यार, रोशन, तू यार। एक नागरिक के मदद करा फर्ज आता है। जब घसिया छीले के रहन, खुरपी छीलते यार, तू लाइक फरुआ से काट दे पूरा मेड़वा यार। खुरपी से छिला जाता घास, फरुआ से मार दे है, का तो, का तो ना भाई, सब लड़वावा था, तुहन जा रहा हो, बताए हो गए इनसे। के? तू है? हम कतौ नहीं, हम झाड़े करे गा रहे। तू बताया, बस हम जानते इतना। ये बात बताओ, घास छीले जात है कोथा से, खुरपी से, तो फरुआ से काटत है यार। फरुआ से काटता है, एक बीता। घुरुआ हमार जगह पहले, घुरुआ दे, घुरुआ हमारे हियाँ से रहन यार। तू घुरुआ पूरा काट काट के चाप के बने दे है। खेत में लाला बहुत है, गोबर में कभी हमका खेतिए से और है। अरे यार, कब्बे से यार, ई का रोशन तो यो कहत नहीं कि अबे ई का बाटे, अबे आधा मेड़वा काट दो पूरा। तू रहा दे, हम जेसीबी वाला के बाद उन्हें खेतवा कम कइ देबे, चाप के। देखे तू का कर ले, जा, जा, जा। जा। बहुत हम लोग जेसीबी, तू काटा साले। हम ही एक बार, हम तू का करबे, जा बुला ले, जा बुला ले। जा। हम लोग जेसीबी देखे, तूने खेतवा देख ले। इनका काटे दे यार। काटे का देखी तो हम जेसीबी कितनी बड़ी है। ले, ले, काट डावा ना। काई करता है? उसे काई काला छोड़ दे, हाँ। का करब? काला छोड़ दे। ना छोड़ब। काला छोड़ दे। रखा पहले। तो कॉलर पकड़ ले ना रे यार। काला छोड़ा। काहे छोड़ी? हम तोहरो पकड़ ले। पहले ही पहले बतावा। मेड़वा काहे काट डावत हा? मेड़ बांधे के काटे नहीं है, समझे? एका काटब कहा थी, बांधब कहा थी? बांधे के रहत तो। इतना सारा रहन काट डाए, छाप यार, देख। यार, तुझे लड़ा बीच में बता दे रे भाई। का लड़वावत है? कहानी कहाँ तू आ जाए बीच में लड़ावे? लड़वा तो वो लड़ावा नहीं, सही बात बतावत है। हाँ। तोहरे से कैसे होता है? लाल हमें खेत में गोबर बहावत है। तोरे खेत में बहावत है, अपने घूरे बहावत है गोबर, हाँ? हाँ, इसे काट नहीं और देखा था, कहा कहाँ है? और छोड़ दे, अच्छी ना छोड़, पहले बताओ, एका सही करबे कि नहीं? ना छोड़े, ओका सही का करे, तू सब काट लेता। ओ, मतलब, ओका माटी रखो पे, ओका छीलब नहीं का दिन घास। हाँ, पूजन, तू देखत रहा, ऐसे तो आप पूरा खेतवा ले लिए। यार, यार, पूरा काट देन यार, खेतवा देखत है यार, रेमुन लखा, देखा ही है, पूरा मेड़ काट देन यार। या, का कर कैसे यार, देखा यार, सीधा ऐसे ना आवत मेड़। ये यार, तिरछा मिर्छा काट के हर साल काट के बेकार कर देता है यार। हाँ, अपने घरे ना रखबे, एको चूर माटी, एको भरुआ। अरे यार, हम जहाँ रखिए ना रखी, कम से कम मेड़वा त बना रहत है। हम भैया कहाँ छोड़त रहे बस। यार भैया, खुरपी से छीले के रहन यार। खुरपी छीले के रहन। फरुआ छीलब का बाबा? फरुआ छीलब का बाबा? हाँ, रोशन, तो भैया। रोशन तो हारी दैया। मेरे कट देना। अब कल पकड़ ले, दाल पकड़। अरे, पकड़ा, ओकर मिठाई गिरा, गिरा के मारा। अरे भाई, ये हमका तो मारा था। हम तो ओका मारा, बहुत मारा। हम तो ओका मारा यार। अरे वाह। अरे। यार, रोशन तो का लुटा दी ना रे वाह। अरे यार, कहाँ? अरे, तू हमका मार दिया। अरे, हमका मार दिया, हाँ? पहले हमका लागत है, ये लड़वावा जहाँ कुत्ता। के? ये भाईवा। अब भाईवा? हाँ, ये मेरे रोशन तो का दबा दे, हाँ, मेरे चिल्ले तो रहे, कहीं काट देवा। अच्छा, वो भाईवा कहीं? हाँ, हमका ये लगा लड़वावा था, ये तो हम पता है। अरे हाँ भैया, यार, झाड़ी करे, तुहे बतउबे बा। अरे सांप में भड़कावत आ तो का? भड़कावत आ? नहीं यार, वो बताई थे हमका। अरे वाह रोशन, तोरे ऊपर सांप पूजना मारता तो कुछ कह नहीं पाता तू। अरे यार, अबे तू हमका दिखने का लड़ाई करावत आ, हाँ?